अरे मोरी मइया रे मइया, अबहीं बर्तनवा वर्तनवा नहीं मांजी। हाँ, नाहीं तो अतने दिन से हम करित है टहलिया, अब ना करबै हम। ला गोहराई देखी का करत है। दुलहिन, हे दुलहिन, हे छोटकी दुलहिन। का बा बूढ़ा, का मार गुहार लगाए दी सबेरे सबेरे? अरे बच्चा, अतने दिन उनका सबका बाँटे होई गवा है, अतने दिन से हम सगरी टहल करित है, अब हमसे नहीं सपरत। बताओ, राती का बर्तन वैसे कुरवा है, चार ठो कपड़ा धई दिहे रहन कलिहा से, वैसे परा है यही नल पे। किंचा इनका मांज धोए डारो, अपन कपड़ा लत्ता धोए डारो, नहा धो लियो, किंचा चाह पानी बनाए डारो अब। हाँ, नाहीं तो कबले हम करबै जौन है सगरी टहल? हम का जानी बूढ़ा कबले करिहे, जहुले जू जांगर तहुले करो, ठीक है। हम अतना दान दहेज लइके आएन हियाँ टहल करे खातिर, हम हियाँ बर्तन मंजबे, कपड़ा लत्ता तुम्हारे धोबे, हैं? बता दिया हमका, हम इका कुल न कुछ नहीं जानित है, ठीक है। करे के है तो करा, नहीं तो बैठा चुपाई मारी के। हमसे चाय पानी खाना पानी ना मांगे, भूख लागी तो अपन बनाए खाए लीन करियो, बताए दीत है, हाँ नाहीं तो। ई का कहत है दुलहिन? दान दहेज लइके आए हो तो बच्चा का घर के टहलिया न करिहो? और का बूढ़ा, तुमहिन त कहती रहे हो कि तुम दान दहेज लइके आए हो, एक टहल न कीन करो, वो पंचे करिहे तो वो पंचे अलगे होई गई बाँटी के, जौन है तुम्हरे नाता, तो अब हम ना करे जाबे, ठीक है? ई तो तुहिन कहत है तो तुम करब अब टहल सगरी, हम ना करबे। एक बात कान खोल के बूढ़ा सुन लियो, हमका टाइम टाइम पे चाही खाना पानी, पहिले बताए दीत है, ओमहन तनिको देर नाहीं हुए के चाही। अरे दुलहिन, तब वो दू जनी रही, करत ही रही हमें। जौन हवे पंचे दाना दहेज लइके नहीं बच्चा, हम तो तुम्हरे आरामे खातिर कहत रहिन हवे। अब का ई को थोरो कहत रहिन हवे कि जौन है पंचे अलगे होइ जइहें, जानत है अलगे होइ जइहें, तो तुम टहलिए न करियो, एकदम में से आराम करे लगी हो। हाँ, तो आराम करे खातिर कहत रही हो, तो आरामे तो कई रहिन हवे। अब काहे टहल करे खातिर कहत हो? आ एक बात और सुनि लियो, हमका टाइम से खाना पीना चाही, ठीक है? झट से बर्तन मांज धोए, कपड़ा लत्ता छाँट धोए के, और जल्दी से खाना वाना बना के दिया, हमरे भूख लाग है। हम पहिले बताए दीत है, हाँ, नाहीं तो नहीं तुमका ये घर मा रहे न दियाबे। बुला ले अपने बापे का, और तुमका बस सही रास्ता दिखाए दियाबे, फिर बताए दीत है। ठीक है बच्चा, जाओ, जौन है तुम आराम करा जाए, हम मांज धोए ले आबे, कुल कई ले आबे हम। कई पाओ करो चाहे ना करो, हाँ, नाहीं तो हमहू कब कौनो दिक्कत नहीं हुआ था तुमसे टहल करवावे मा। हैं, इनका अपने गलती का एहसास ही नहीं हुआ था, बुढ़िया बटुढ़िया का जानी केतना मजबूत है, एक महीना होई गए सगरी टहल कई रही हवे, लेकिन एक दाई इका नहीं भवा है कि लाओ जाए उनका पंचन का बलाए लिए, अपन माफी साफी मांग लिए। बताओ ले हाल। हमका माफ कइ दियो सासू अम्मा, का करी, जब तक तुमका गलती का अपने एहसास नहीं होई जाए, तब तक हम ऐसे करा करबे तुम्हरे साथे। जहिया तुमका अपने गलती का एहसास होई जाई, तहिया हम तुमसे माफी मांग लियाबे। जहिया तुम बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी के घर मा लइ अइबो, बलाए लइहो, उनका सबका हमन जैसे माने जाने लगी हो, तब तक तब हमहू तुमसे माफी मांग लियाबे सासू अम्मा। नाई देखी जात बहनी दुख हमका सासू अम्मा के, लेकिन का करी, नाई करबे बहनी, यह मेर तो बड़कई जिज्जी और मझिलकई जिज्जी हमरे हमेशा के लिए अलग रही होइ जइहें। हम नहीं चाहित है बहनी, ई दान दहेज रुपया पैसा कुछ नहीं मायने रखत हमरे लिए। हमरे लिए सबसे बड़ा है घर परिवार आपन, बस जौन है हमका घर परिवार हमार सही रहे, हमका जौन है दान दहेज रुपया पैसा, ई उलर खूलर फ्रिज एसी हमका बहनी कौनो मायने नहीं रखत है। ला बहिनी, मांज धोए लेई। हाँ, नाहीं तो बड़की पतोहिया, मझिलकी पतोहिया हमारे रही बहिनी, कहियो एक्को गिलास नहीं धोआवा। चाहे जौन बोले न, गरियाए न, करे न, लेकिन कब्बो पलट के जवाब नहीं दिहिस हवे। आ ये बहिनी एक महीना होई गए, ये तो बहिनी एकदम में से आराम करे लागी हवे। हाँ, नाहीं तो अब सोचबो नहीं करती कि बूढ़ पुरनिया मनई है, कतना ये टहल कइले हैं। हम तो जानिन एक आध महीना बीती बहिनी करे लगी हैं, ये तो बहिनी एकदम में बैठे का लइ लिहिन हवे। अब बहिनी से बताओ ले हाल। हम कब ले कइ पउबै? हाँ, तबियतियो नहीं ठीक लागत हमका। लव हाली हाली मांज धोए लेई बहिनी, जाई बनाइ के दइ दिए जाए के, नहीं अब चिल्लाए लगिहैं तो बेटौनो चिल्लाए लागी। अरे मोरी मैया रे, थका बहुत लागी गे, का जानी कैसे शरीरिया हाथ एकदम जान पर चक्कर यस आवत है। जाए किंचा पहुड़ दिए जाए के, हाँ, नाहीं तो बर्तन मांज धोए दिहन है। अब्बे उब्बे तो लइ जाबे उठाए के, वहीं धरा रहे दियो, नहीं जान पर गिर जाबे बहिनी। का जानी का हुअत है हमरे। का जानी का होइगा, सासू अम्मा काहीं पहुड़ी गई आए, लेकिन हमका बही इनके सामने उ नाई करे का है। हाँ, नाहीं तो नहीं इनका अपने गलती का एहसास ना होई। ला बहिनी, जाई रिसियम बोलबई जाए, खाना पानी नहीं बना बहिन ले। हे बूढ़ा हे, कसा का हियाँ पहुड़ी गई हुआ है? खटिया पर चौधराइन बनी के। चला खाना वाना बनी का आज? हे दुलहिन, आज हमार तबीयत ठीक नहीं है बच्चा। अब हमारे जांगर तना नहीं कि तनी घर की टहल कुल कई डारी। हाँ, नाहीं तो जा बच्चा, तुहिन खाना बनाई लियो जाई के। हमार किंचो तबीयत नहीं ठीक है। काहे बूढ़ा, बर्तन मांजिन धोइन, चार ठो कपड़ा धोइन, अतने में इनके हालत खराब होइ गवा। हाँ नाहीं तो, अब बर्तन वहाँ नलवा पे धई दिहे है धोए धाई के वहीं वैसे। चलो उठ के बर्तन सहित धरो चली के, और खाना वाना बनाओ, बहारा टारो चली के, जानियो। आ हमार कमरा देखो चल के तना गंदा है, उका साफ कइ दियो चल के। अरे दुलहिन, कौन मेर तू बोलत ह बच्चा? हम नहीं जानत रहन बहिनी, तुम यह मेर निखरी जइहो। हाँ नाहीं तो जौन है, अब बहिनी वे सब जनी अलगे होइ गई हैं, तो सगरा टहल तुमहिन का करे के चाही बहिनी, लेकिन तुम तो ये टहल के किनारे नहीं जातू। जौन है, हमार तबीयत नहीं ठीक है आज। उका कुल हम बूढ़ा नहीं जानित है, हमका टाइम से खाना पानी चाही बस, ये हम पहिले बताइ दीत है। और उका हमका लाए के दियो, समझियो, बनाई के, हम और कुछ नहीं जानित है। नहीं अब्बे आवत ही इनसे कहि दीत है कि देख ले तुम्हारी महतारी हमका खाना बनाए के नहीं देती हैं। हाँ, नहीं तो फिर हमका अपने बापे के ना बुलावे के पड़े, बूढ़ा बताए दीत है। अच्छा बच्चा, चलो अपने कमरा में चलो तुम, हम लाइत है बने का खाना जौन है, चलो तुम। सासू अम्मा का तबीयत नहीं ठीक है, का करी बहिनी, लेकिन हमका आपन पूरा परिवार जोड़े का है, नहीं तो बहिनी हम यह मेर ना करित। हमरे बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी आई जाए, बस एक दाई घर मा सब एक होइ जाए, ओके बदिया यह मेर हम ना करबे, जौन है। का भा मलकिन, तुम काहे इतना परेशान हो? कौनो कामो धाम तुमका नहीं करे के पड़त है, तो काहे इतना परेशान हो? हे जी, तुमका तो पता है कि हम काहे की कुल करित है यह मेर। नहीं तुमका ई लागत है कि हमका ई कुल नीक लागत है करित है सासू अम्मा के सथवा? हमका किंचो नीक नहीं लागत है यह मेर करत, लेकिन का करी हम, बहुत मजबूरी में हमका करे के पड़त है। अगर हम यह मेर न करबे तो बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी हरदम अलगे रहे लगिहैं, फिर सब एकमा नाई होइ पाए। जानित है मलकिन, तुम्हार जौन हवे, ये मेरे अम्मा के साथे हमरे का कोनो गलत इरादा से तुम नहीं करत हो, नेक इरादा से करत हो, तुमका यह मेर दुखी हुए नहीं चाही, समझियो? हे जी, सासू अम्मा के तबीयत नहीं ठीक है, लेकिन देखो तुम उनके सामने कमजोर न पड़ो, ठीक है? जौन है, हम जौन है ज्यादा देर नहीं बोलेन कुछ, का करी, हम कमजोर पड़े लागित है, सासू अम्मा के मेर हालत देख नहीं पाइत है, लेकिन क्या जाने जौन है अब सासू अम्मा का अपने गलती का एहसास होइन जाए तो बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी का बला लावे। हम जाइत है अंदर घर कमरा मा, तुम जाओ अपन देखो का कहत है सासू अम्मा। ठीक है मलकिन, जाओ तुम जाओ अंदर, नहीं तो जौन है कुल जतना अबे तक करियो है कुल बेकार होइ जाई फिर। अम्मा, हे अम्मा, अबे खाना वाना नहीं बना? हे बेटवा, जा अपने मलकिन से कहि दिया जाए बनाई दिया खानवा भैया, हमार तबीयत नहीं ठीक है हमार बच्चा, हम तो कही तो हमका ढौंक लियत है, बहुत बोलत है भैया, जुरते अपने बाप के बुलावे के धमकी दिए लागत है। अम्मा हो, तुमका धमकी दियात, हमहू के धमकी दियात है। तुमसे हम पहिले यह कहत रहिन हवे कि जौन हवे टहल करत है तो करे देउ, का यह मेर ना करे कि पाछक टहलिया ना करे। अब देख लियो यह, जब तुम आदत उनका धराई दियो तो उन्हें आदत तो परि गई उनका। अब उनका आराम करे वाली आदत परि गई, तब आराम कर रही है आपन। और ये तुमहिन आदतिया डरवायो है ना, नहीं भौजी उनके साथ जब टहल करत ही रही, करे देती तो आज काहे की कुल मेर होत है। हे भैया, हमार बड़की पतोहिया, मझिलकी पतोहिया हमसे कब्बो एक चम्मच नहीं धोवाइस। खुद उन्हों मिली चाहे जितना तबीयत खराब रहत रहा हुए, चाहे जौन रहत रहा हुए बेटवा, लेकिन कब्बो एक चम्मच नहीं धोवाइस। है तुम्हार दुल्हनिया तो सगरी टहल हमसे करवावत है भैया। हम का जाने रहे भैया कि अलगे होइ जइहें पंचे, तो ये ना करी टहलिया एक का। पहिले तो बहुत कूद कूद करत ही रही हमें। हमका ही पता रहा कि अब हम मिनहा करी थे नाही करे खातिर, तो नाही करत है, जो कहबे करे खातिर तो करे लागे। लेकिन हम नहीं जानत रहन बेटवा, ई तो उल्टा होइ जाई, हमरे ऊपर भारी पड़ जाई। अब दोनों मिला अलगे रहती हैं, आ एक टहल करत ही नाही, सगरी टहल हमहिन के करे के परत। अब हमरे जू जांगर नाही है भैया, हमार तबीयत बहुत खराब है आज, हम उठ के खाना पानी कुछ न बनाए पउबे। अब ई का कुल अम्मा हम नहीं जानित है, दर्द वर्द के दवाई आपन खाई लियो, आ चलो बनाओ, चलन है, अब फिर आई चिल्लाए लागी, तो धमकी दे के हम बापे के अपने बुला ली, तो अम्मा हो बहुत परेशानी होइ जाई फिर जानियो। हे बेटवा, हम अब न कइ पउबे एक टहल। हमार बड़की पतोहिया, मझिलकी पतोहिया नीक रही, जौन दान दहेज नहीं लइके आए रही, लेकिन अपने घर से सहूर संस्कार तो लइके आए रही। हाँ, नाही तो सब कुछ बेटवा दान दहेज नहीं होत है। ये एसी, कूलर, फ्रिज कुछ कौनो काम के नहीं है बेटवा। जब सहूर संस्कार कौनो चीज के न हुए तो सबसे बड़ा दान दहेज सहूर संस्कार होत है। हे भैया, ले चल जौन हवे का छोटकी, बड़की, जौन है मझिलकी लगे हमें, किंच जौन हवे, चल हम माफी मांग ली, बलाए ले अपने दोनों पतोहन का। हाँ, नाही तो हीरा जैसा हमारी पतोह है, अब बताओ अलगे होइ गई बेचारिन का, कतना हम तंग तरास करन। हम जाइत है माफी मांग ले अब अपने पतोहन से, आ जौन है बलाए लेबै। हमका पता है, विश्वास है हमार पतोहिया हमका माफ कइ दिया है। ठीक है अम्मा, चलो जौन है भौजी से माफी मांग लिया तो माफ तो कइ दिया है। चलो जौन है माफी मांग लियो चल के। हमरे सब यह चाहबे करत रहिन अम्मा कि तुम अपने गलती का एहसास करो, माफी मांग लियो भौजी होरिन से। हाँ, नाही तो। ए दुलहिन, दुलहिन, हे बड़की दुलहिन, मझिलकी दुलहिन। अरे बड़कई जिज्जी, ई बूढ़ा आज दुलहिन दुलहिन कहाँ गोहरावत हैं? हाँ, नाही तो, नहीं मोटका का लूटे कहि के गोहरावत ही रही हैं हरदम में, जब से छोटकी आई है। आज का होई गवा बूढ़ा का? का भवा सासू अम्मा? काहे रोआवत ह? का होई गवा? हमका लागत है हमरे बूढ़ा का अपने गलती का एहसास होई गवा। हाँ, नाही तो जौन है, क्या जाने आज माफी वाफी मांग लिए इनसे पंचन से। हे दुलहिन, हमका माफ कइ दिया बच्चा, तुमका सबका हम चीन्ह नहीं पावा बहिनी। रोज हरदम में तुमका सबका, जैसे छोटकी दान दहेज खूब लइके आए हमार बच्चा, तब से तुमका सबका ताने बोली मारेन है कि दान दहेज लइके नहीं आए, तुमहीं सब जनी सगरी टहल करो। ओकर सजा हम भोगी थे बच्चा, हमका माफ कइ दियो। काहे बूढ़ा, तुम्हार छोटकी पतोहिया तुम्हार सेवा पानी नहीं करत है का? कि जौन हवे कूलर फ्रिज के पानी वानी तुमका नहीं पिए के दियात है, कूलर फ्रिज तुमका नहीं, दान दहेज तुमका कुछ नहीं बने के दियात है? जा खा जाए अपन छोटकी पतोहिया खाते के। बड़ा तुमका गुमान रहा ना कि तुम्हार छोटकी पतोहिया बने के दे, तुम खइहो बढ़िया, जौन हवे दान दहेज खूब लइके आए है। देखाई दिहिस तुमका दिन मा चांद तारे एकदम से। का रे छोटकी, ही का बोलत है? देखत है सासू अम्मा कत्ता परेशान है। काहे बहिनी यह मेर बोलत है? हाँ, नाही तो जैसे छोटकी पतोहिया आए, वैसे हमहू पंचे त पतोहिया आन। जौन हवे, चुप रहा बहिनी, यह मेर न बोलो। हे दुलहिन, माफ कइ देत है दोनों जने के हाथे जोरन, गोड़े कह परि ले बच्चा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। दान दहेज भले तो सब जनी नहीं पाए, लेकिन तुम्हार सबके महतारी बाप संस्कार, सहूर गुण बहिनी खूब दिहिन हवे कि जौन हवे दान दहेज से बढ़ि के जौन जिंदगी में हरदम कामे आई। रुपया पैसा का है, ये हाथे आई उहे हाथे चला जाई। माफ कइ दियो हमार बच्चा, माफ कइ दियो हमार दुलहिन, दोनों जनी माफ कइ दियो। हे सासू अम्मा, माफी ना मांगो, काहे तू माफी मांगत ह? अगर तुमका तना तकलीफ रहा, नहीं छोटकी कइ के दियात ही तो हमरे लगे चली आए होतू, हम तुमका बनाइत खवाए सासू अम्मा, तुम्हार सेवा पानी करित, नहीं ओतना हमरे रहा कौनो चीजिया, नूने रोटी खात है, नूने रोटी तुमका खवाइत। हे दुलहिन, माफ कइ दियो। चलो सब जनी, चलो साथे रहा, चल के अब अलगे रहा कौनो जरूरत नहीं हवे। ठीक है सासू अम्मा, हमहू सब अलगे नहीं रहा चाहत रहिन है, एक मा रहा चाहे, लेकिन तुम बोली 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 बोल कचुआई दिहिस तो का करित, अलगे न होई जाए तो हम पंचन का ठीक लाग। हे सासू अम्मा, हमहू का माफ कइ दियो, हमहू से बहुत बड़ी गलती होई गई सासू अम्मा, लेकिन हम अनजाने में नहीं जान के करेन है गलती सासू अम्मा, जौन हम तुम्हरे साथे इतना कट्टर व्यवहार करेन है सासू अम्मा, ओके ताई हमहू का माफ कइ दियो। हे दुलहिन, तुम काहे माफी मांगत हो? हमहीं तो तुमका कुल सिखावत रहिन बच्चा, तो वही का सजा हम पावत रहिन और का। नाहीं सासू अम्मा, हम तुमका कब्बो तकलीफ नहीं दिया चाहत रहिन, लेकिन का करी सासू अम्मा, तुम समझबे नहीं करत रहे एक बतिया हमार। तुमसे कही कि हमका टहल करे दियो, बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी बैठे आराम करे सासू अम्मा। भले उनके दान दहेज नहीं रहा उतना, महतारी बाप के जौन रहा तौन दिहिन, हमरे माई दादा के जौन रहा तौन दिहिन है सासू अम्मा हो, लेकिन तुम नहीं मानत रही, तो हमका सबका यह सूझा, तो यही मेर करेन कि तुमका सबक मिल जाए, और तुमका जौन है ओकर एहसास हो जाए अपने गलती के, तू जौन करत तौन गलत करत हो। हाँ अम्मा, ई महन जौन हवे, हमरे सब चारों जने मिलके ई प्लान बनावा गए रहा, तुमका परेशान करे खातिर और तुमसे घर के काम करवावे खातिर नाहीं करा गए रहा, लेकिन तुम जौन है कौनो चीजिया मानत नहीं रही है, वही के मारा जौन है तुमका अपने गलती के तुहें एहसास देवावे खातिर यह मेर कीन गए है। हे दुलहिन, तब तुम अच्छा काम करे हो बच्चा, तो काहे का रोवत हो, काहे का माफी मांगत हो तुम? जौन है, हाँ नाही तो हमका गलत रास्ता पर चलत रहिन बच्चा, हम दुई मेर करत रहिन हवे, तो तुम हमका अच्छा राह देखावे खातिर यह मेर करे, तो तुम माफी ना मांगो, हम माफी मांगी अपने दोनों पतोहियन से, और तुमहू से माफी मांगी बच्चा कि तुम टहल करत रहे, दौड़ दौड़ करत रही है, हमहिन मिनहा तुमका करत रहिन हवे। हाँ सासू अम्मा, हम पंचे जान के करेन रहे खाली बस, और ई नहीं मकसद रहा हमार पंचे कि तुमका परेशान करी, तुमका जौन हवे दुख तकलीफ पहुँचाई हम सब जनी। बस खाली जौन हवे किंचा भाई तुमका सही रास्ता पे लावे खातिर ई कुल मेर करेन रहा सासू अम्मा, हमहू का माफ कइ दियो, जौन हमरे वजह से तुमका तकलीफ मिला है सासू अम्मा, माफ कइ दियो। हाँ सासू अम्मा, हमहू जौन तुमका उल्टा सीधा बोलेन हुए, तौन हमहू का माफ कइ दियो जौन है। हे अम्मा, अब रोव धोव बंद करत जाओ, अब हमरे लाग है भूख बहुत तेज। हाँ नाही तो, हे भौजी, तुम्हरे हाथे खाना बहुत दिन होइगा, हम नहीं खाए के पावा है। आज हम तुम्हरे हाथे खाना खाबे। बड़कई भौजी, चला हमका बनाइ के दियो, चले बढ़िया आलू का पराठा, जौन हवा चटनी, तुम्हरे हाथे हम खाबे आलू का पराठा चटनी, बहुत नीक तुम बनौतू हो। अरे चलो देवर बबुआ, आलू के पराठे का है, जौन जौन तुम कहिया तौन तौन हम बना के तुमका खवाइ दियाबै। हाँ, नाहीं तो हमका तो खाना वाना बनावे नीके लागत है। जौन है, इतने दिन से हमहू बैठे बैठे खाएन है खाली, कुछ बनाएन वनाएन कुछ थोड़ा है। हे सासू अम्मा, अब सब जनी बैठो, आराम करो, हम काम करबे। अब ना मिनहा करी हमका काम करे खातिर। हाँ, नाहीं तो हम अपने दोनों बहिनिन के साथे मिलके सगरी टहल घर का करवावा करबे। हमका काम करे बहुत नीक लागत है जौन है। चलो ठीक है दुलहिन, अब ना मिनहा करबे। अब हमका अच्छा सबक मिल गवा है, हाँ, नाहीं तो जौन तुम और सबका मन कहे तौन आपन आपन सब जनी का टहल कीन करियो। हम तुम्हें पंचन के बीच में बोलहिन ना उबे कुछ। जौन है अपन जस मन कही तस करत जाए, हमका का करे का है, हमका दुइ टाइम रोटी मिल जाए बस बच्चा, और हमका का चाही। हाँ बहिनी होरी, तुमहू पंचे देख लिया जाओ, जौन हवे दान दहेज पैसा रुपया कुछ नहीं मायने रखत है। घर परिवार मा सब हँसी खुशी से एक साथे रहे, वह समझ लिया बहुत बड़ा धन दौलत है। हाँ, नाहीं तो रुपया पैसा बहिनी को दइ दी तो कतने दिन रही अपने लगे, और घर परिवार बना रही, सब एक साथे रही तो हरदम मा जिंदगी भरे के लिए रहे, आ सब एक दूसरे के साथ दीन करी। तो बहिनी हो, दान दहेज के चक्कर मा अपन जौन हवे यहर वहर घर परिवार ना बिसरावत जायो, सब मिलजुल के रहो, और दान दहेज होइ सके तो ना लियत जायो, ना दियत जायो, बस। हाँ बहिनी होरी, पतोहन मा भेदभाव तुमहू पंचे ना करो, नहीं हमरे वाली हाल होए, यह जाने रहत जाओ। देवरान जेठानी होरी आपन तीनों जनी एक होइ जइहैं, दोनों जनी एक होइ जइहैं बहिनी, और हाँ, बुढ़ियन का टहल करे के पड़ जाई घर के। तो बहिनी हो, पतोहन मा भेदभाव ना करे, जे जौन करी, जस तीका तस करे दीन करे आपन, उमहन तुम बोलहिन ना जावा करे बुढ़िया, उ ज्यादा ठीक रहे।